यह कई दाईं हमरे गला में रफ्तार देखी, कलछुल डगाई भुइयां में फाट पड़ी। हाँ, तो हमरे कलछुल केहू से कमजोर ना है ना। दिन भर बहारत बहारत जुग बीत जात है, न जानी केतना काम होइ जात है, गिनती एक पैसा के ना होत घर मा। हियाँ सुआ ले झाड़ुए लगावत ही हम, कब से झाड़ू लगावत ही, छुट्टी ना मिलत। ठंडी के मौसम है, बूढ़ा बूढ़ा हुई एक दाएं ना कहिहैं कि बच्ची तू आराम कइ लिया, रह दिया ठंडी में काम करे का। बस उनके तो सिर्फ बिटिया है, और का जनी के का देखात ना ही, बोरवा लाइके धइ दिया था राही में, बाझ के चाहे गिरी मरिन जाई, और केहू फरका ना परत। बस बनाओ खवाओ, चौका बर्तन करा, एक घरहिन मा दिन भर ओलियान रहा, कहूँ घूमे टहरा ना जा तो सबका मुँह सोच रहे, ना सबका मुँह फूल के कूड़ा होइ जे। तबही का जनी कस के अपने बिटिया का बिटिया समझे, पतुआ का बिटिया समझबे न करे। आ तोके बियाह होत के काव कहिहैं, घबरा ना हो भैया, तोहरे बिटिया का हम पतुआ नाही, एकदम अपन बिटिया समझा, कौनो प्रकार के टेंशन ना रहे, तकलीफ ना रहे। वो तो आए के हमें तो पता है कि कितना हमें तकलीफ ये है और कितना ना। बताओ, ठंडी महीना, एक ठो हमरे स्वेटर ना है ना कि देह में डाली। और बापा महतारी वैसे रहे हैं, लाइक कई गए हियाँ। दिन भर कार करत रहा, करत रहा, गिनती एक पैसा नाही हुआ। नौकरानी लाग गई हम सबके। चली ये दिन भर झाड़ू पोछा करी, हमें और कहूँ घूमे टहरे जाइन का ना ना। बताओ, इतना बड़ा खिचड़ी के मेला लाग है, या खिचड़ी के मेला चली जाई हम देख आई, हमें नैहर में कितना बड़ा मेला लागत है। कहत रहन कि अबकी झलुआ बैठ के ऐसे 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 झूलब, ऐसे ऐसे। सगरो हमार सपना बेकार जात है। बताओ ले, देखत है, ई मोजा है, एकदम नरक जैसे गंधात है। हमहिन जवन कुछ करी, हमहिन करी, केहू के हाथे गोड़े पानी नहीं परा चाहत कि एक ठो कपड़ा लाओ, अपन मोजा तो धोए ली। काव बताई, अबकी जाब नैहर त बताओ कि हम ओए घरे रह ना पाउब। जतना कष्ट हम झेलत ही, सबही जगह जगह बैठा रहा, हम चली सबका साफ सफाई करी। थक गेन बहारत बहारत, चक्कर आवे लाग। वाह रे मनई, एक जनी उठ के चली गई, बताओ बिस्तरा बटोरे का नाही। अब चले इनका बिस्तरा बटोरी हम। अड़िया से होई गई एक जनी, उठ के चली गई, अब चले इनके हम बिस्तरा बटोरी। काव करी, हमहू लिहाज के मारा कि हमरे बाप महतारी के नाक न कटे, नहीं तो हम परा रह दिए ऐसे बिस्तरवा। का बात है, देखात ना हमार हथवा गोड़ा तूर डरबे हो का? तू वहीं में परिया परिया। का है, तोहे कौन दिक्कत होती है? सुबह से हम मरी थियन, तुम्हें देखा नहीं पड़ता, तू टहल ना कर सकती? काहे करी? तू का बाटू करे का? करो ना। खा जाना तू एक एक थरिया। तोरे घर के थोड़ो खाई थी, हम तो अपने घरे खाई थी। अच्छा, तोहार घर है, हमार घर है ना। तो जाओ ना, काम करो अपन, काहे हमें डिस्टर्ब करते हैं? चुपचाप जाओ यहाँ से, हम अपन रील देखेंगे। हम बिकान नहीं, हम तोरे दिन भर काम करबे। तो ना करो, तू आराम से सो जाओ, लेकिन हमें डिस्टर्ब ना करो बस। खा के एक एक थरिया कार करक ना, तू ही ना पहुड़े जान, तू हम हो पहुड़े जानी थी। हमें डिस्टर्ब ना करो, ठीक है? और जाके अपने यहाँ सो, हमारे बिस्तर पर ना सो जाओ। हे, का कहियो? ई तोहर बिस्तरा आटे? हाँ, हमार बिस्तरा पे ना सो जाओ, मेरे जाओ सो। हमार बाप महतारी हमरे बियाहे में दे बा, ठीक बा? तू जा उतर के। बस, हम कहूँ ना जा, सो। इस सियारे जैसे जो पैर मारत ही हो। का कहियो? सियारे जैसे पैर मार दूँ हमरे, इतने तेज से खरोच लियो। उतर के जा नीचे सो। हम ना, हम ना जा, हम यही सोबे। हमहू न देबे। हमहू सोबे, जाओ। देखा तो, महारानी सगरो ओढ़ ले, दियो मैं चुपचाप। हमारे नैहर कम्मर तुम मन तना ओढ़ देबो। चुपचाप चले जाओ यहाँ से, हमें सोवे दो, हमारा मूड ना खराब करो, ठीक है? कैसे ना सोवे दे, सोवे। हमरे नैहर कम्मर दई दी चुप्पे बताई थी। दिमाग ना खराब को, ठीक है? तो सियारे जैसे पैर ले हो और हमार सगरो पैर नोच दिहू और झौआ जुआ कर देती हमरे बिस्तर पे, जाओ यहाँ से, ठीक है? तोहार मुँह जैसे कुकुरी के, तोहार तो मुँह जैसे बिलार के बा। पता नहीं का शकल सूरत देख के हमार भाई तो अच्छा, मर गया है। रजाई पर से चली जाओ बस। दिमाग ना खराब को, यही सोबे हम। दियो। पता नहीं का शकल सूरत देख के हमार भाई कैसे सोबू, अपन लेके जाओ। जाओ, भागो यहाँ से, जाओ, जाओ। हमें लगे ना सो जाओ। मतलब तो हम कट्टे भी चुरई लिया। चल रे। तोहर तनी हिम्मत हमरे घर के, हमें तो नौटंकी दिखा दियो। जाओ। हमरे रजाई गद्दा पर ना पहुड़ो, जहाँ मन का तहाँ उखड़ पड़ो। जाओ तुम यहाँ से, हमें वो ओढ़े दियो, हमें पहुड़े दियो। ई हमरे नैहरे का तहर औकात ना है, कथू लेके लेके जा अपने नैहरे। बड़ी लेके आई रही अपने नैहरे से, पता नहीं का देख के शकल सूरत हमार भाई तो ऊपर मर गया बियाह करे का। कथू काबिल नहीं हो, ना कुछ मिला है, बस एक ठो कम्बल बाटे, वही के मरी जाती है। जाओ लेके जाओ, जाओ। इतने तोहरे कम्बल से हमार कुछ ना हो जाए, जाओ। तो बहुत नीक बाटे। हाँ, तू से तो नीक हमार बाटे। चाहे नीक हो, चाहे बेकार हो, हमरे नैहरे का है। जाओ, जाओ, लेके जाओ तू। हम कहाँ से जाए अपने बिस्तरवा पर से? नहीं है, जाओ, तू हर कम्बल है ना, तू सिर्फ कम्बल लेके जाओ। कमरवा और ई जौन हमार बाप दे बा? ये उठा ले जाओ। कहाँ का ले जाई? जहाँ मन के वो लेके जाओ, मैं सोए दो, बस हमारा दिमाग ना खराब करो। तू जहाँ मन का है, जहाँ जा सोवा। चली जाओ यहाँ से, हमारा दिमाग ना खराब करो। जो हमें। अब ले लियो, चलो ले आओ। दियो बस, हम नहीं जानता कैसे सोई जाबू तू हमें, हमार दिमाग खराब करके तू कैसे सोई जाबू? हम सोई देब तब तो। कैसे ना सोई देबू, तो तनी बड़ी होगा। उठिन गए हो तो अब चली जाओ। कहाँ उठ गए ही? उठी आओ ना, लेटी रहे, उठी हो, अब जाओ, जाओ अपने घरे, कमरे में। बस चली जा, बस जैसे तू कहा दिया है। बस। दियो, तू कैसे सोई जाबू? दियो हमार सामान, कम्बल हमार, जाओ। अरे, कहूँ जात या दौड़ के, अरे, तो बेलना लेके आवत या, कहूँ मरबे ना करे, तो हमहू काली माई हन, आवा तो बताई दे। हमार बिस्तरवा छोड़बू कि नाही? जा हमरे पर से उतर। आज चाहे जो ना, जब बिस्तरा ना छोड़ब। हाँ, कैसे ना छोड़बू? आज हम बिस्तरा ना छोड़ब। का हेरा थी तू? हमहू तो तोहर तनी बड़ी औकात। हाँ, आज तोहार अगर बेलना कथू से कमजोर ना, ना, तो हमार कलछुलू कथू से कमजोर ना। हमें ना समझ हो काम का हुए, मारो गलवा लाल हाँ, ठीक है, मारो। का तोहरे बेलना से हमार कलछुलिया कमजोरी है का? नहीं, मार के देख लिए तू। हाँ। हाँ, मार के देखा। मारब ना। हमहू मारब ना। कहीं जाबू? तू बड़ी हुआ छोट के हैं और बड़का पता ना अधिकार जमावती हैं ये। कैसे तू हमें उतारू बिस्तर से? मारब तो तोहे पक्का। मार के देख, औकात देखी तोहर। हमार बेलनवा कटी गया। देखियो हमरे कलछुरी के धार, एकदम, एकदम डराए ना तलवार तेज है एकरे आगे, तलवार तेज है एकरे आगे, इतने तेज धार बा। हम गए रहे, हम गए रहे ना अपने बेलनवा के सिखवाए कि जोर से मारी तरह से, हम डराए के ना गए रहे। हाँ तो ठीक है, जाने दो, हमारे तलवार से कम ना है ना। लड़ लिया। ठीक है। डराए के ना तुम्हें। चल, चलो। औकात। कट जाए बेलनवा तो रोटी अब ना खाए के मिले। हमरे बेलनवा के खून बहेला। रोटी हम खा मिले। हम तो डराइत ना जानी। हाँ, तो हमहू तो ना डराते, ठीक है। हम अपने बेलना के बहुत मोहाई थी, ऐसे जौनिया जानती है, बहुत उकरत ना बाटे, नहीं तो तोरे कलछुली के कतरी बड़ी औकात। तो डराई गई ना? जैसे कहा किया हा। तब का डराई गई, भागो यहाँ से, जाओ, डराई गई, डरपोक कहूँ कर। बड़ी आई रही हमसे लड़ाई को। हम तुम्हें डराए ना जाबे। तुम्हारी तेरी हिम्मत। देखियो, कहत रही कि हम डराए गेन, डराए गेन। तोहरे तनी हिम्मत? नहीं, तोहरे कलछुली कटनी बड़ी औकात। अब हमरे पास कहीं ना आए ना, हम और खून बहत ना देख सकित अपने बेलनवा के। हम तुमका लड़ाई में ना उतारब। जाओ, ध्यान दे लियो, जीतबू ना हमसे, बता देत ही। वो तो दिखाई नहीं पड़त बा, बहुत डराई के कूद कूद के इधर भागत हैं और कहत हैं कि जाओ, जाओ। तोहरे कहे से। तब का? हमरे कहे से डराई गई। अब जाओ अपन बेलना लेके, नहीं टूट जाए ना तो मम्मी पापा घर से निकाल देइहैं, रोटियो ना खाए के मिले तो। कहती हैं कि कूद कूद के जात रहे हो। और का, छटकत रहे उधर से उधर, बिगाह भए। अपने बेलना के ई बतावत रहेन कि भैया कमजोर ना पड़ा। अच्छा। जौन तो कहती कूद कूद के जात रहेन हैं। हाँ, तो हमारा कल सुन के उस कमजोर ना है ना। तो देखे ना, उल्टी है तुरंत नीचे। हाँ, तब भागती है उधर से उधर। तो तोहरे कहे से। अब जाओ, अब वो जीते उते ना बोझो, नहीं तो अब की जानती है। का करबू? अब की सीधा आँखिन में खोस दिए। तो ठीक है, मुँह मारा, मुँह टूट जाए तारी से। मुँह चपटा कर दे, मुँह चपटा कर देता। चली जाओ, ज्यादा वो ना देखो, बताए थे। ये तो कहा भैया, अरे भाई, हमहिन बच के चली आएन। हमार बेलनवा बेचारा बहुत चटाई गवा। आज अगर बेलना टूट गया हुआ तो घरे वाले बूढ़ा बूढ़ा पूछते तो का बताइत? करछुलिया, हमें लागत पहट के कुकुरिया धरे रही। बताओ, खून बहाए लागे करे। चली जाओ कहा कहीं। मजा आवा? बड़ी आई रही थी। यक्का दाई हमरे बेलना का रफ्तार देखिन, करछुल डराई भुइयां में फाट पड़ी। अब बतावत हैं, चली गई, चली गई डराई के। वो तो तनी बा हम हाथ ढील का कह दिया ना, यही तो फायदा उठावे, वरना बड़ी तार तोरे ये कहे सुटुक्की से बा ना, के कोनो औकात नहीं ना हमरे कलछुल के सामने। चली जाओ, हट गए वैसे।